बतावा, एक पैसा कौड़ी हइये नहीं, दूसरे चल दिहे राखी बान्हे। अरे राखी बान्हे के जब भइया रहतन, जातू तू बन्हतू, कौनो दिक्कत ना, ना हन, भतीजबो के बान्हब, भतीजा के बान्हब। अरे ई कौन बात भल, भाई हइये नहीं, राखी बान्हे चल देन। पैसा कौड़ी के इतनी तबाही भयल ह, आ चल दिहे राखी बान्हे। पहिले हिन बड़का राखी बान्हे वाली। तोहे ना लिया जाए क ह, तो कम से कम हमें पैसे कौड़ी दे देता, हम चली जाइत अपने नैहर में। का करे जाबू? अरे राखी बान्हे जाब, और का करे जाब? राखी बान्हे जाए, पेड़े के राखी बन्हबू का? कैसन पेड़े का? हाँ, के के रखिया बन्हबू? के के रखिया बान्हब? हाँ। हमरा केहू राखी बन्हवारे ना है। जा फोटो में बान्ह के चली आ। फोटो में का? भैया ना हन, भैया परदेस विदेश हन, तो भौजी बा घर में, भौजी के बान्हब। भौजी के बन्हबू? हाँ। अरे तोहरी के नहीं बहुत देखे। कैसन भौजी के बन्हबू? भाई के राखी बन्हाला कि भौजी के? हाँ? भौजी के ना बन्हात, ना भाई रहतन ना, तो जाथिन बिटिया बहिन भौजइये के बान्ह देथिन। जाना कि नाहीं? ई त नया रिवाज बताओ तो। कैसन नया रिवाज हो? हाँ। हैं? तू 2 साल बम्बई रहत, तोहर बहिनी ना आया रहिन का? हम्मे बान्हे रहिन है। अरे काहे? बहिनी घूमे टहरे आए रहे, राखी बान्हे ना आई रहा है। अच्छा, उहे कहावत नाई बाटे, आन के जाए त और कतौ, अपने जाए त और कतौ जाए, आन के जाए त जाए भूसा में। हाँ, बहिन आ रहिन तोहार नैहर करे, आ हम जात है जना बेगाना किया जात है। देखा, हम कह देते ही राखी साखी बान्हे ना जाए का, जब भाई रहत, तू जा भाई। अरे काम धंधा त ना फैलल हव, जवन जरूरी घरे के ना चुका हव, न कभौ चुके और न कभौ मौका लागे। हमें पैसा दे दे, न पहुँचइबा त हम चली जाबे पाहुर पत्ता लेके। हाँ। अरे इतना जरूरी का बा? काहे जरूरी नाहीं बा? साल भरे में इहे एक भाई बहिनी के त्योहार होत है, त तू कहत है काहे अरे भाई बहिनी के त्योहार होला, हमहू जानत हई। हाँ। लेकिन जब भाई बहिन रहिहैं तब ना, दूरे दूरे रहिहैं तब। अच्छा, ई बतावा, खिचड़ी बहिनिन के पद होत है, जब भाई देथेन, त भाई ना रहतेन त भौजाई ना केहू के लेके पठौतिन, हैं? अरे, त वैसे रखियो पे, अगर भाई परदेस चला ग बा, ना भाई बाटे, त भौजाई के राखी बान्ह जात है भाई के पदवी पर। देखा भाई, पैसा कौड़ी के समय तबाही है, आ कहत है, जितना कहत है, उतने सुना। हाँ, तो ऐसे साफ साफ कह देना कि हमरे गाड़ी में दम नाई बा, हम भगई नाई बान्हत बाटी। अरे भाई, जरूरत जवन चीज है, उहे करा ना। जरूरत? हाँ। रक्षाबंधन इस साल निकल जाए, फिर अगले साल आए, तो अगले साल जिए के मरे, तू हमें काहे बार बार रोकत है यार? अरे जिए मरे के छोड़ दे, अगले साल भाई तोहार रही, तो हम ले चलब, तोहार पहुँचाए दे। जिद जिन करा। हमार कुल सखी आवत हिन, कुल बहिन आवत हिन, दीदी उदी आवत हिन, बुआ उआ आवत हिन, जाब सबसे मिलब। अरे, तो दीदी बहिनी आवत, 2 महीना बाद जातू, कहाँ ना काम खतम थोड़ा होइ जइते। नाही तो काहे ना तोहरे घरे काम न चुका हो न चुके, लेकिन राखी रोज ना आवे। ए, देखा, अपने जिद जिन करा, समझू कि नाहीं? कैसन जिद? हाँ। राखी पे ना जाई हम नैहरे? जातू राखी पे, रखिए के के बन्हबू है, पूछत है बार बार। कहत है अपने भौजी के बान्हा, भैया नहीं हन त। नहीं, भौजी के राखी बान्हे ना जाए को। भैया के रखिया बान्ही त भौजी बर विदाई करत हिन, उहे रखिया भौजी के बान्हब, भौजी बर विदाई करहिन। तब तो आवत देरी ना होए, लगबा झोला टकटोरे, लगबा बैग टकटोरे। हाँ, त पाए रे राखी तब 1000-1500 ले। पाए रे राखी बन्हाई। 1000-1500 ले जाऊ, फ्री के रहला का? टकटोरब ना? थोड़े के रहत का, जितने तू राखी के पैसा ना देता, उतना मुँह उठाए रहबा। कब आए लेके, काऊ लेके आए, का रे कितना पाए, 1000 पाए, 500 पाए, जैसे लागत है हम जाई थे जौनो पैसा लेवे बिना। भाई बहनी के राखी के त्योहार मारा तो तू एकदम उ कई देत है। अच्छा, कहत हई, अपने दिमाग से सोचा, ठंडे दिमाग से, कि ए समय इतना काम धंधा फैलल हो, और बशर्ते तोहार भाइयो ना हन, राखी साखी बान्हे जिन जा। देखा बच्चा के पापा, हम राखी बान्हे जाब त जाब, राखी साल भर एक भाई बहनी के त्योहार है, और हम जाब अपने नैहरे, न 2-4 दिन रहब त हम राखी के दिन आ जाब, दिन भर रहब, हम सबेरे आइब, लेकिन हम जाब ना। तोहरे पैसा तू बताई दे, हम हाँ बड़की दीदी से ले लेबे पैसा उधार। तू अपने मन कहू एकदम? हाँ? अपने मन कहू? अपने मन के राखी बिना अपने मन खोई जाबे। तोहरे कह दे तू पैसा ना हवे, हम केहू से उधार बाढ़ी लेके चली जाबे, हमार भौजी राखी बन्हाई देंगे, हम ओकर लियाई वापस कर देबे, बस बात खत्म। नहीं तो हमार पैसवा के मारे ना जाए देता ना। नहीं। हाँ। हम वैसे ना जाए देती, पैसा के मारे ना। वैसे काहे के? ना जाए खुद, ना जाए के बता दे। काहे? काहे? तोहर बहनी आवत है ना, हम, "ए, मोबाइल लिया रे बच्चा, मोबाइल लिया," तब तोहर बहनी ना आवे के चाहिए। हाँ। काहे नहीं? हम घरे आई त बहनी नहीं आई? काहे? तू तू घरे हा, तोहर बहिन आवे, हमार भाई घरे ना, हम ना जाई? हाँ, तब, तब? हम वही शर्त में न जाब कि तोहर बहिनी यहाँ नहीं आई है तो हम न जाब। बस, हमरा सुन ले अब कान खोल के। अरे, हमार बहिन, हम तो घर ही राखी बान्हे आई न तो का करी? ओइसे हमहू जाब अपने नैहरे। तोहर बहिन, तू जा बन्हाई आवा, तू जा बन्हाई आवा। भाई से मतलब कहा था हो ना? हाँ। हाँ, तो तू जा बन्हाई आवा, हम ना रोकब। काहे हम लेकिन जाई? तोहार बहिन यहाँ ना आवे के चाहिए, बता देते ही हम। दीदी, का हल्ला फानत गा हऊ तू सबे? अरे बहिनी, का बताई हम, हे जौन के हमरे मनसेधू बाटेन, का भा? इतना दिमाग का हल्लुक हन, इतना दिमाग का हल्लुक हन बहिनिया ना, समझ लक हमार जिंदगी एकदम झंड कइ दिहे बाटेन। काहे, जानू? कैसे बोलत हऊ बहिनी? भैया तो सही हबै करेन। भैया सही हन बहिनी, भैया के संग जे रहत उ जानत न भैया जेतना सही बाटेन। भैया हाँ, सही न रही त खूब रहतू तू। जानबू न तू, बहुत घुनघुन सांप हन बहिनी एन, जानू। इनकर लीला सुनबू। अच्छा, ई बतावा छोटका, तू कहत हऊ कि भैया सही हन। अच्छा, राखी के दिना अगर भाई नैहरे रहे घरे तबे बहिन जाए, बाकी नैहरे न जाए बिटिया बहिन? नहीं, काहे ना जाए नैहरे? हाँ, तोहार भैया अगर ना रहतेन घरे, तू राखी के ना जातू? अरे ना जाइत भाई, जाइत है, लेकिन भौजाई रहथिन, हक बात भौजाई दे देथिन। हाँ, तो उहे बतियन से कहा। अरे, हम कहा थी ना आवे कि भैया रहे तबे रखिया बन्हाए। हाँ, तो उहे बतियन से कहा थी कि देखा भैया नाय बाटेन, भैया 3 साल हो बहिनी दुबई ग बाटेन। हाँ, तो हाँ। कहथिन, "का करे जाबी तैं? अरे का करे जाबी?" चार ठे मेहरारू, चार ठे बहिन बिटिया जुटी रहथिन, सबसे जीव आन मान हो जा, घूम टहर अरे, हम कहा थे आन मान जीव करे के बाटे, तो भाई एक महीना लेट और जा। जैसे भैया ठान ओन लिया है का कि जिन जा, जिन जा करे। दीदी, का हो बहिनी? इतना तेज तो लोगन चिल्लात हो बहिनी कि हम कहे का बैठे बहिनी, रजोहर सरका, बैठे दे। यही बैठे बू हमके? का भा बैठा, आजकल ना केहू देखत बाटे, छोट बड़ा। चला कहा तो बैठ आई। अरे, ये कहिया छोट होइ गइन, भौजाई छोट होइ गइन? हैं? इहो ना पता कि हम बड़ी है कि तू बड़ी है, मतलब हम बड़ी है। तोहार बूढ़ा बहिनी कहाँ एक दिन आगे पीछे खया, तो तोहार लड़का हमें चाची कही, हमार लड़का तोहे चाची कही। ना। तो का करी हम, का जानी? अरे, ये बड़ी है, छोट ना है। अच्छा, भंटू अब फिर बड़ा एक दिन का? अब बियाह हो तो पहिले भला हो। हाँ, मतलब बियाह, चला, अच्छा, मान लग जेकर बियाह पहिले भा, हाँ। उ पहिले बड़ा बाटे। हाँ, हाँ। देख भौजी, हम कहत हई कि भाई इनकर भैया नाय बाटन। हाँ, कहत हई कि जिन जा राखी बान्हे, काम धंधा इतना फैलल हो खेती गृहस्थी के, भाई अगर सखी सहेली से मिले जुले का तो बाद में जाए। अरे ए भैया, का ऐसे कहत है? रखिया के दिन तो सखी सहेली आवत हिन, मनई मिलत है, जाए दा। काहे ना, हमहू तो जात ही, हमरो तो भैया नाय बाटन। हाँ, मेहरारू बाटू, मेहरारू ओर से बतियेबू सही बोलत है, एक राखी त्योहार बाटे। अच्छा बहिनी, ए कहत हन कि एक आध महीना बाद जाऊ। अब ई बतावा कि जेतना सखी, सहेली, दीदी, बहिनी, बुआ, सब ये राखी के त्योहारे बुढ़वा जवान सब मिलत है। हाँ, ये एक का त्योहार बाटे, सब मिलत है। जेसे ना भेंट घाट होए का तो वहू से भेंट घाट। अच्छा, ए दीदी, इहे बात तुहू ठान ला, न नैहरे जाब, न तोहे बहिनी के यहाँ जाए देब, न बहिनी के तोहरे बुलावे देब राखी बांधे। कहा था, ई बात सही बात। समझू ना? जब हमें ना जाए देब भैया, न हमहू ना जाए देब। ना, हम तोहर बात मानत है, कह दे। कहत है, उहे बतिया कि जब हम नैहरे न जाब, तो तोहार बहिन यहाँ न आवे देब, न तोहे जाए देब। अरे, हम घरे आई त आई न हमार बहिन। ये कैसन बहसियात हन बहिनी, ये अपने के मुँह जबरी बतियात हन। मुँह जबरी जब बतियात हन ना, उहे सिधवा के नाते, सिधवा के नाते मुँह जबरी बतियात हन। तो सही बात। हम कह दे ना जाए का, ना जाए कहीं पंचौरा। हम जाब एक दाई ना, हजार दाई कातिक जाब। कैसे जाबू तू अपने मन कहू? जाए के देखाया हमें, जाए के देखाया हमें, तो हम बताई हम। बड़ा बेकार में नहीं है बहिनी, अपने बहिनी के कहा था ना आई और अपने तो कहा था ना जाए। भाई, हमार बहिन आए। हाँ। और दूसरे के तो तोर पटबई ना करेन। उहे देख ले बहिनी, अब का बहिनी? अरे अभी तू तैयार होइया ना भइलू, चलबू ना का? बैठ बहिनी, का करी? देखत त है एक जने जेतना नौटंकी करत हन, एतना नौटंकी करत हन बहिनी ना, हम का बताई, जब हमें नैहरे जाए के होए, तब इहे हाल एन करत हन। हर साल रक्षाबंधन के ठकठनवा फानत हन। कैसन हउवन दीदी, हाँ? हमने का आदमी हउवन, तुरंत निकाल के पैसा 1000-2000 थमा देइहे, कहिए जा राखी बान्हि आवा। तोहार आदमी कैसन हउवन कि ना देथन पैसा कौड़ी राखी बान्हे के? हे दीदी। अच्छा, यही तोहार बहिन है ना, तोरे गउँवई का? हाँ, हमरे गउँवई। अच्छा, हाँ, मतलब दोनों जने संगै प्लान बनाए रहो जाए बिदा। अब हम कहे कि देखा, हम आइली है दीदी, काली चली देखी दीदी हमार तैयार उैयार होइ गए है। एक बात हमार सुन ले, तो हऊ अपन झोला झक्कड़ लइ ले, केहू से लइ ले हमसे 1000-500 रुपये समझू, लइ के चली जा। देखा का करत हन, मरिहे कि गरियइहे, का नैहरे चली जाबू, आवे न दइहे। सही कहत हऊ बहिनी। समझू? अच्छा, देबू पैसा तू? हम पैसा दे देते, तू चली जा। चला, जब तू पैसा देबू ना। तोर भैया भौजी दइहें जवन, तवन लियाई के हमें दे दू हमार। हाँ बहिनी, काहे ना, बर बिदाई पाई बहिनी, ऐसा नाई बाटे। का लौटबू का घर में से निकाल देंगे, तो हम सबे बोले। हमार बात ई सुना, अगर बाई चांस ज्यादा लफड़ा करत हन, ना जा देत हन ना, हाँ। तो तू एक काम कर, जब उनकर बहिन आवे ना, हाँ। तो उनकरे बहिन के बिदाई में कुछ देबा मत करे, खानो पीना मत बनाया। सही कहू तू। अरे झूठै ना लगू लोटाई पोटाई, झूठै नखड़ा करे। सही कहू। तबीयत ना ठीक, हम ना बनाई तोरे। अपने समझ में आ जाए, हाँ। आए ना तब समझ में ये बहुत आगे हैं। अपने बहिनी के दइए कहीं नाही, हमार बहिन कहीं नहीं आए, राखी के नागा होए। अरे हमार बहिन हम घरे है त आए ना, अरे तू घरे है यार। हाँ, हाँ। आन के दाई हपको, अपने के दाई दबको। हाँ, तो उहे उनकर बहिन बहिन है, हमके बहिन ना है बहिनी। का करबू? को जब उ ना रहेन तबो तो आवत रहनी, तो नंदिया तोका बांध के जात रहनी। तो कहे बहिनी, इहे बतिया कहे, हमके तू 2 साल बम्बइये रहा है, तो लगातार है, तो दूनो साल आइन, हमें रखिए बांध के गइन, हम ना नेक पद देहो, नहीं ले गइन, तो कहतन के ना समझाओ हाँ, ना। हमार नहीं, लागत ना, हाँ। इनके लगे पैसा कौड़ी बा ना, वही हाल बा, न जाब, न जाए देब, खेलवे खेलवे बिगाड़ब, हाँ। निहा दिन कर बा। हाँ, वही निहा दिन कर बा। लेकिन हमहू है अब ठान ले कि त जाब, अब कि त इनकर बहिन है तो न इज्जत बेइज्जत कर देब, जइए दोबारा कब हमें रोकबे जिनकर। हाँ, तो बहिनी तू जात हऊ आज? हाँ दीदी, चलत ही, तैयार उैयार हो जा तोहू। वाह दीदी, पैसा वैसा देत हईन, चला साथे। हाँ, चलते बहिनी से पैसा ले लेत हई, पैसा ले लेत हई, चला। तो हमें लियाए चलू, देखा। हाँ, लेकिन इनसे बताओ जिन कि हम पैसा तोहे दिए हैं। चलो ठीक है, ना बताई। हाँ, हाँ, ठीक है। ए बहिनी, हमरे अगर पूछे ना, हाँ। कहा कि अगर पैसा ना रहल तोरे लगे से तो कहाँ जात ही? हाँ। कह दिया कि हमरे लगे रहा है। कहे हम कहे के सुधार बाढ़ी ले लेबे। चला ए बहिनी। हाँ, चला बहिनी, जवन कहत गऊ सही बात, अब वैसे करब तब ही मनिहे, नहीं मनिहे न, हरदम नौटंकिए करत रहिहे। चला।